कहो जीजा। दीदी, जीजा केथा बिना बोलावत हा? भैया। हाँ दीदी। तनिक हमको समझ में कम आवत बा, तनिक पढ़ के सुनाई दे। प्रिय परेतिन। का हो मुसे भयवा, का हेरता है? अलुइया ये देखत रहे, हमके परत है कि नहीं। ऐसे थोड़ी परे उ यार, उ तो है वो चार चक्को बुकिंग करे के रहन। काहे बिना? ससुरारी जाए के है यार। न्यूज उज नहीं पढ़ते का तू यार? अरे जब इतना पढ़े लिखे हो तो यार तू बताए बैठा। न्यूज में 3 तारीख तक ड्राइवर हड़ताल है, गाड़ी न चले, चक्का जाम है। अरे तो यार भाई यार, चक्का म ग्रीसिंग करवावा। अरे यार, ओका ना कहत ही भाई। तब? बंद है, ड्राइवर हड़ताल है। अच्छा, ड्राइवर हड़ताल है। जब हम गड़िया न चलाउब तो कैसे जाए गड़िया? अरे तो यार, हमका दे दे यार, हम ले चला जाई। तू तो अगर चलउबे, तू ड्राइवर हो जाबे ना। अरे यार, हम कौन ड्राइवर है यार? गड़िया चलउबे तो ड्राइवर माना जाबे। अरे यार, साफ साफ बताओ, चलबे कि ना भाई? अबहीं एक्को गाड़ी तोका बुकिंग में न मिले कतौ। कहो। हाँ, साइकिल हो चला जा, ना पैदल चला जा। नहीं, सही कहता भाई, हमार राम प्यारिन सही है। हाँ जा, आ गया गाड़ी बुक करावे। हे भैया, हे, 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 रुका, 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 रुका। का बा? कहाँ जाता है? टोक दे, हाँ, होई गे तसल्ली। का भाई, पूछते तो वही। ससुरारी जात ही। का करे हो? मेहरारू ग्रीटिंग कार्ड दे। मेहरारू का? तो और के का देब? ई मिठाई ले आ का फिर? हाँ, मिठाई तो ली नहीं। दे देते, तनी चीख लेते यार। अरे यार, चुप मारा यार, अबे ससुरारी ना पहुँचे तू पहले ना यार। तनी से दे दे यार भैया। तनी से नहीं बताऊ बस सब यार। अरे यार, तनी से यार भैया। भैया दे दे भैया। हे भैया, तनी से। अरे रुक बे यार, भैया, भैया मारे यहाँ दिमाग चाट डाए यहाँ। तनी भैया चिखाए दे बस यार, ज्यादा न लेबे। का तनी चिखा दी, जौने काम से जाते उ काम ना होए देबे। चिखाए देबे भैया, होई जाए यार। तू यार भाई पगलवा दे यार। भैया दे दे। अरे छोड़ दे, छोड़। भाई दे दे, तनी, तनी दे दे। हाँ, तनी साले छोड़ दू साइकिल, छोड़। तनी भैया बस। अरे ससुर के नाती भाई हम मारा ही लागत। तनी दे दे बस। छोड़। ए भाई तनी से। का भयो? यार एक पगली के देखता है यार, जाते हम ससुरारी यार, ती हमार साइकिल खींचता है। मिठाई चाहत हन भैया, तनी चिखा देतन बस यार। तू मिठाई देख लेबे त गिधोरी के ना लग जाबे मिठाई पीछे। काहे दे दे हैं? खरीद के ना खा सकते तू? भैया चीखे भी ना, एक ठी यार कम ना होई जाए। तो हाँ, आदत छूटे नहीं। यार भैया बहुत टाइम से मिल गया यार, ये ग्रीटिंग कार्डवा लिखे के रहन यार। यार हम कौन ग्रीटिंग कार्ड लिख दी बताओ तो, उल्टा सीधा हो जाए, मारो जाबे। अरे तू ही न यार गाँव में पढ़ा लिखा है यार भैया, जानता है? चला ठीक है, बैठबे तब लिखब, हियाँ खड़े खड़े हम लिख दे। हाँ चला है, जा त, जा भाग। भाग पहले हियाँ। न देबे। अरे यार। राड है? कौन है यार, ओका जाके पूरा लाइट वाले के पास फिर। वो राड ना लिखा बरे यार। अच्छा, लिखा है भी ना। हाँ, का मुहना से लिखे का अपने? अरे नहीं, नहीं यार, लीन रहे भैया। अच्छा। हाँ, हाँ। देखिए, का देख, सढ़ुआइन देख, सारे का कि मेहरारू का? नहीं यार भाई, देख, हम मेहरारू के दे के है। ठीक है, का नाम है? ओ, प्रीति। ठीक है, प्रिय प्रीति। हाँ भाई, ऐसा लिखाई लिख्यो गुरु कि मान के चलो यार, एकदम मेहरारू हमार खुश हो जाए। एकदम खुश होइए, जानता है? हाँ। हाँ। बढ़िया से बढ़िया झक्कास शायरी लिख्या। टेंशन जिन ले यार, अगर सढ़ुआइन तो आप पढ़ लिए तो उन्हों एकदम पट गई। ई साला कहाँ? या यार, ए, देख। या यार, निकाल ले ना की। एका रखा यार सही से, तू आगे धरा झोला। का भा? कहे तो ओका भगावे रहा, फिर चलाए ते। नंबर एक लड्डू है भाई, मेरा मस्त है एकदम। ई यार पागल यार, का बताई भाई, अगर एकरी खान जान ले पागल गाँव में आई जाइए, तो जान ले भाई साहब, वो गाँव बर्बाद होए से न बचे। अब जान ला तहार न्यू ईयर एकदम नंबर एक बीते। नहीं यार, नहीं बताई बे तू यार, मारा निपोर दे यार, सब मिठाई न हमार। सही में बहुत मस्त आ, चिखबे चीखे खोज तो ले। गंधाई ला। तो क्यों गया? चला जा नहीं ना, अरे भाई ना। यार भाई ला भाई खरीद जिन खाए है, दूसरे मांग मांग के ही खाए के। यार भाग। आगे धरा यार झोला। भाग गरान सार काज नहीं क्यों निसाई गया? कहो। हाँ भैया। एक शायरी ऐसे लिख दी। किस? जब से तू मेरी जिंदगी में आई हो, हाँ। मेरी जिंदगी एकदम झंड हो गई। ई बतावा यार भाई, हमका ससुरारी भेजा ता हुआँ ग्रीटिंग कार्ड दे बिना कि यार तुसे यार पिटवावे बिना। रुका यार, ई ना ठीक है। नाहीं, कौनो बढ़िया से बढ़िया लिखा बस तू। अच्छा, ई वाला। कौन? जब से तुम मुझे छोड़ के गई हो ठंडी में, हाँ। मेरी जिंदगी में सिर्फ कोहरा ही कोहरा बचा है। हाँ, हाँ, लिख सकत। नाहीं भाई, इस तरह लिख देबे तो यार तू, यार भाई यार, सही सही लिखा यार, मरवावे के विचार है का? चला, लिख देते अपने हिसाब से अच्छा। हाँ, अच्छा से अच्छा लिखा और ठिकाई जे सढ़ुआइनिया से बियाहवो तोहार तय करवा दे। सही यार। हाँ, अगर तू लिखे रहबे भाई साहब, पसंद आएगी मेहरारू क हमरे शायरी तबे। यार, पहले बता दे कि ग्रीटिंग कार्ड में वो लिख के दे देते यार, बढ़िया बढ़िया शायरी सढ़ुआइन दे देते। अरे हाँ, तू बता बैठा, सढ़ुआइन पता नहीं अबे है कि वो बकरी चरावे न गए होए। बकरी चरावत है? और का, 15-20 ठी बकरी जियाए है। दा तेरी शादी बाद हमका फिर बकरी जियावे के पड़े साले का, हाँ। अरे अबे इतना लंबी प्लानिंग जिन कइल्या। काहे? अरे अबे कौनो क्लियर ना न होइन जाए। लिख दे भैया। ले। चला ठीक है भाई, पढ़े लिखे होइत तो हमहू एक से एक शायरी लिख के लइके जाइत। चला ठीक है, लिखे ही मस्त है। ठीक है भैया, चली। चला। कहो जीजा। अरे साले। का हुआ साले? चिल्लात है तोहरी अम्मा के दमाद लागी। ससुर के नाती। मारे यहाँ एकदम जीव भी आइल है बाटे। कैसे यार जीजा गिर पड़ता है तू अबहीं नहीं? तो कैसे अल्लात है हुआँ तू? अरे यार देखे, अरहर देखे यार, हम कहे बोला ली जीजे का। अरहर देखे आए बाटी। हमका लागत दिनों मार ले या का तू? का मार ली नहीं रे? अरे देसी और का? ससुर के नाती सार है, छोटा ही है, छोट की तरह रहा, बड़ा होए के ना होए, बताई देता। बड़ा होए के ना होए, ससुरारी जाता हो तू? नाही बे, तोरे दीदी खिए जात ही। तो का हालतिया बनाए ले, का पोछबे ओछबे कि नहीं? पोछ दे यार। पोछ दे यार, अब एका मतलब ही ना बा सार है, चली पोछी। कबे हे, ये सारे नहीं कहे, ढेलवा देख तिली, वो मटक गे सार। वह तोहरी खान आर झाऊ हो, जहाँ जात हो यार, जी जात हो। वो असल में ना यार, तोरे दीदी बोला रही ग्रीटिंग कार्ड दे जात ही। ग्रीटिंग कार्ड दे जात हा। उ सढ़ुआइनिया हमार बोकड़ी लेके गया है। गए हाँ छेड़ी चरावे हुए। ये सारे छेड़िन चरवउब्या, अपना घूमब्या हियाँ हुआँ। अपना घूमब्या, चला घर। अच्छा। घरा लिया है जात यहाँ। ई बताओ। हाँ। अम्मा बाबू वहाँ त नाय, नाय त यार देखिए त कहिए कहाँ ये हमार दमादवा ओलर गया रहन। ओलर ना गया ना, अम्मा बाबू दोनों जने गा हैं मामा खिया, बता देते तोका पहले न। तब तो हमार गठबई करे, आवा चला। कबे सारे? हाँ जीजा। ई बताबे, ई रोडवा बने कि हम निपुर जाब, हमार नात नतेरुआ अइहें जइहें तब बने? अरे यार बने जीजा, प्रधान से कही थी, कहत जो ना अबकी बनवा देब, तबकी बनवा देब, ये करत करत तो 5 साल बीते वाला होइ गया। हाँ तो अबकी पंचवर्षी हमका हियाँ प्रधान बनावा। बड़ा नीक सहूरवो है ना तो है। पहले तू अच्छा एक दामाद बने तो प्रधान बाद में बने। ना प्रधान बन सके, तोरे दीदी हरे वोट देंगे ना तो बन जा प्रधान हम। और नहीं तो का सब मिले भाई हियाँ। अब बतावा केकरे खेते की ओलियात की जाए। आवा चुपचाप। कबे सारे? हाँ। ई बकरी कारखाना तोहरे हियाँ बंद न होए लागत है। नाहीं, तोसी नीक छेड़िए यहाँ हमारे। कैसे? कैसे का? कम से कम एक बात बोले तो लागत ही। का जनी कहाँ बोलत नहीं है। बैठे जीजा। अये रामा हो। दीदी हो, जीजा बाटेन तो आवा। ई बताबे। हाँ। हमार जौन कुछ ना, कुछ ना। और भले रहा? नहीं, भले तो ना रहे, बीमार रहे। अरे भले न होइत तो हियाँ पहुँचित कैसे? कैसे चलबे भैया फिर? यार इनका के बतावा यार, अरे साइकिल से चले है और कैसे चले है? उहू में ए बोलाए दे रास्ता में गिर पड़े। कोनो विशेष काम रहा का? फोनवा कइ के तुहिन बोलाए रहे, अपने भैया के सामने ज्यादा उजिन बना, समझू कि नहीं? हमार त पर्सनल बात जोन रहा ना, ओका बतावे के ना चाही। काहे के ना बतावे के चाही? काहे के ना बतावे के चाही? बतावे बैठी है। हर बात खोलब जरूरी ना रहा, ठीक बा? कुछ छुपाउ के रखे के चाही। नाहीं, जेबिया में भरे रही ना बतिया। तू ऐसे बतावत या, पानी सानी नहीं पूछे, बताए बैठी यहाँ दुनिया के कानून। ऊ असल में लाइट ब्रेक के एक हफ्ता होइ गया बिगड़ी बा। हाँ। 10 दिन के पानी भरा बा, कहा लाई दे दी। हाँ जीजा, हमहू सब ठंडे पानी पी थी। और असल में तोका हम एथा बिना पनिया ना देत रहे ना, ता दतवा हिलत बस न हो गिर जाए। दतवा के मारा गोली, हमार जौना गटैया भया है जाम, पता चला पी लीन 10 दिन के पानी, नहीं जाब निपुरी, जाऊ न पाउब घर तक। नहीं, अगर ज्यादा मन हो जाए दूसरे खिए भर लाई। नहीं, भरे ओरे न जा यार, समझे कि नहीं, हम आवत ही हैं। ठीक है, जा। कहाँ मिले ने तोका? रस्तवा में अरहरिया खेतवा देख के लौटा रहे तब। दीदी, जीजा के थबी न बोलावत हा। हम इनके बोलावत बाटे। अरे रुका, तू बैठा, हम देख के आवत ही। ई सार सरवा कहाँ चला आवत है? का बा जीजा, पेट ओट खराब होइ गया है का तोहार? पेट नहीं कहबे, मूड खराब होइ गया, दिमाग खराब करे है। का करत है दाबे चला आए? हम सोचे यार, जाबे का पता पेट खराब होइ गया हो तोहार। पेट ना खराब, अपना दीदी के बोलावा। दीदी हो, आवा, जीजा बोलावत हा। सारे नहीं के, कम से कम यार, एक्कौ मिनट बिना तो छोड़ देवा करा। का भा? कुछ ना, तोरे खातिर ना, देखा का लाई हम, ग्रीटिंग कार्ड। सही में? अउ का? हम तो जनते ना रहे तू हमरे खातिर लावे, हम तो सोचो पड़ोसन का देबे। अब देखा भाई, जौन पुरानी बात यह है, ओका ना खोदा करा। अब का करी, हमके अपने भइयो के बता दी ना, ता सहूर हुआ। ले, पकड़ा। मिठाइया हमका दिखाई जीजा। अरे रुक बे यार, तू तो मिठाइये के चक्कर में पड़ा है। भैया। हाँ दीदी। तनिक हमको समझ में कम आवत बा, तनिक पढ़ के सुनाई दे। वो असल में ना हम जौन आटे प्रिय परेतिन। का कहा? प्रिय परेतिन। तू हमार ढंग से नामो ना लिख सकते हैं? अरे, अरे, बतावा सही हम, लेकिन बता दे तब झंझट आए। प्रीति लिखे हो यार। अरे यार, नाही जीजा, हेमा लिखा है प्रिय परेतिन। साला पढ़े लिखे ना आए, यही का बताई। अच्छा, आगे पढ़, सही होए। इस साल तेरी सूरत को चार चांद लग जाए। वाह भाई वाह। तेरी फूटी किस्मत जाग जाए। वाह भाई वाह। कुछ यूं बरसे बरकत तुझ पे कि तेरा पति पड़ोसन के साथ भाग जाए। का दिमाग खराब बा, हाँ? अरे हम एका लिखबे ना आई भाई, तो का बताई? हम कहती देत तू बाटे लिखे दूसर के। उ असल में ना, उ गौना के तोहार उहे देवरा जो न रमेशवा बा, वही से लिखवाए है। जानती है, पढ़े लिखे यही ना आए हम। हम कहते जौन तू बोले है बा, उहे तो लिखे उ। नहीं, हम इस तरह ना बोले रहे भाई, हम बोले ना रहे कुछ। एक क्या और लिखा है दीदी, हर साल एक पैग ज्यादा पीते हैं, इस बार भी पी लेंगे। अरे हमका बदनाम करत हाँ बस। अरे यार, जौन लिखा है उहे बतावत है जीजा। हर साल एक पैग ज्यादा पीते हैं, इस बार भी पी लेंगे। ए प्रिय पत्नी, देखकर तेरी ये शक्ल, एक साल और जी लेंगे। हम वो कहत ही तो। अरे हम ना लिखे। तेरा कलुआ। ई साला हमका कलुआ बनाए दिहिस। अब मूड हमार होता है खराब, एका जान ले। पकड़ा तो ग्रीटिंग कार्ड, प्रीटिंग कार्ड तो बटाई। पहले तुम बात सुना, तू के कैसे का ग्रीटिंग कार्डवा लावे का? अरे अब तुहिन फोन करे रहू। तू जितना ग्रीटिंग कार्ड ना दे ना, इससे ज्यादा मैं खून जलाए दे हा। खून जलाए दी नहीं? और का? आगी तो ना लाग रही बे। ई जोन एक एक शब्द लिखा बा ना, आग से ज्यादा अंगार बा। अंगार ना है, पढ़े ना है यार साले साहब यार, आज तक तुसे जान ना पाया, हम पढ़ाई एको परसेंट ना करे। इनका सकलियो भंगार है एकदम। का कहा? कुछ ना है। देखा भाई, ज्यादा ओवर ना बोले, बता देते, ससुरारी आए है, इज्जत पानी करा। अच्छा। हाँ। जाए दे भैया, ऐन ता जीजे। कहा तो चला जीजा, पनिया उनिया पी ले। अरे पनिया का पी लेबे यार, तू बात करता है, 10 दिन के पानी धरे यार, गटई जाम होइ गए, पता चला निपुर गया फिर। निपुरबे ना, तोहरे गटइया में हीटर लगवा देब हम। कबे साले नहीं के? हाँ। तोहरे हियत कहता एक हफ्ता से बिजलिए ना आवत, तो कहाँ से हीटरवा चले? हाँ यार जीजा, हम दिमाग ही ना लगाए। नहीं, ससुरारी में आई, मान ला गर्मी हो के जान हिया, चल जाए।